हमरे नैहर के हो चुनरिया, जेठनी लिही चोराई ना। हमरे नैहर के हो चुनरिया, जेठनी लिही चोराई ना। ए दुलहिन, दुलहिन। का भा अम्मा? कहत हई ना कि बड़को कहाँ गए? अबे हित रही, गए होंगे छते होते। अच्छा ठीक बा, छते गई होई तो उनका जा बोलाई ले, दोनों जने चला जा, बियना उपार ले जा। अब अम्मा हम सब बिया उपारा? अरे का भा था? हम बड़की दीदी के भेजत है, तू बड़की दीदी जा उपार ला, अपन धान उन लगाई। नाहीं, तो सब देखा तो अगले बगले मार सबके खेते मार मनई मनई देखात है। अब हम पछताई थे कि हमें दो दो पतोह है कि हमरे घरे आवते नाहीं। इतनी अच्छी अच्छी साड़ी पहने है, जावे झाल लगावे। अरे चला सड़िया तोहार पछार देब, अच्छी पहले होते। चला। ठीक बाटे अम्मा, पछार दूँ। हाँ, हाँ, पछार दे, बाकी दोनों जने आवत जाओ ना। अगर बड़की दीदी से ऐसे कहा ना, तोहार साड़ी अम्मा पछार देंगे, तब तो बड़की दीदी अइहैं ना। अरे नाहीं, तू कह दो कि चला, अम्मा बोलाई है, चला इधर बिया उपारे। ठीक बाटे। हाँ, हम जाते हैं। ठीक। हे भगवान, कितना गरमा ताटे। बाहर धोइ लिहे, लाइन होते सुखवाए लइत, लाइनियो हिम कट के जवन हो गए। रात भर आज खूब लाइन देहे से। एक तो बा सरवा इतना बड़ा बड़ा होई के बाबा, बहुत खजुआता। छोटका बोलवाई ही ढील निकलवाई क्या? हमें लागत हमरे मुड़वा में ढीलनी पड़ी गवा बा। अरे दीदी। अरे छोटका, तू आई गयो। अरे बहिनी, हम तोहरे ही नमवा ही लेत रहे, बोलाई रख के छोटका से ढील हेरवाई। तोहर काम लागत दीदी, तो हमार याद आवत ने। छोड़ा, तू हमेशा जहरे बोलत है। हमरे मुड़वा में देखा तो ढीलनी का यार, बहुत तेज काटा ताटे। देखा, मुड़वा में ढीलनी पहले नहीं निकलवावा। का भवा? अबे मुड़वा पर रखा धान लगावे के। धान लगावे के? हाँ, हमें तो है का जाती है, बूढ़ा लगाई ही धान ना, तो है का? लगाई देंगे बूढ़ा, फिर लगवाई लू। का भवा? कहा था इन दोनों जने मनई देंगे, चला, वो बेहन उपारो जा धान लगावा। तोहे बोलाइन तू जा, हम घरे काम देख लेत हई। हाँ, घरे काम देख लेबू, कुल खाना वाना बनइबे तब घरे काम देखबू। और उनके लाज नाई लागा, औरो रानी पड़ोसे को उनके देवरानी जेठानी पतोह जातिन धान लगावे, हम ही तो ही चलत धान लगावे, हम जाब अब ना। अम्मा कहीं सबके पतोह धान लगावत है, मनई देंगे चला धान लगावा। हाँ, सबके पतोह लगावत हिन, जा तुहू लगावा, तू अम्मा के पतोह है, तू जा लगावा। नहीं। हम तो दुबारे कौनी बेलक बैठी रहे, हमसे तो नाई कहीं चला धान लगावा। तू और क्या पतोह हूँ ने? हाँ। चला मनई देंगे, चला संगे धान लगावा। हम ना जा धान लगावे, जा। हम आऊ ना जा। इतना ना, कहीं ना कि जा सकते सड़िया धो दे। हाँ, तो बड़ी खुश हो जाओ, साड़ी धो जाई ना, जाऊ दिन भर रगड़े धान लगावे। तो का बूढ़ा कहीं तो तू का, तू सबके बात माने, चाहे बड़वार के तो माना जा। भैया हो ना, हमें बड़वारन के माने, माने छोटवारन के माने, हम अपने मन के राजा है, जवन हमार मन के तवन करब। तू बूढ़ा। जा बने घरे इठे चाप लू। चल थे अम्मा से आगे लगाओ उल्टा बेरी ने। चल थे कह देबै, अपना ना जात है, हमहू मना करते हैं, मत जा। हमहू ना जाओ अम्मा हो, इनका लिए चला तबई। ऐसे ठीक पड़े, दोनों जने जाबै। हे अम्मा, का? अब तू सोचत होबू काहे कि हम अकेला ही आई है? हाँ, सोचत है काहे अकेले आई हो? का बड़की जनी ना आई आवत है? काहे? कहत हन जाए के अम्मा धान लगावई, एक एक थरिया खात हिन त लगावई। उनका मन बढ़िया बाटे। ऐसे चढ़ा जात है। हाँ, ऐसे ही कहत रहिन। और कहत हन हम जाबो बने। और कैसे नहीं आई हन वो? जानत हो अम्मा, हमहू हरकत रहिन कि तू जिन जा। अच्छा। कहत हन बुढ़िया कुल लगाए। अरे तब का न बुढ़िया का थरिया खाए। हे अम्मा, हम तो कहत है कल्ले उन्हीं से धनवा लगवावा। अकेला ना आए, धनवा तो ओनहु लगाई, हाँ। बुढ़िया, अरे अम्मा, अब जानत हो हम नहीं पतो है, तो उनका सब आए 10 साल हुई गया। मतलब तोरे आज उनका मन एकदम बिगड़ा जात बाटे, ये उनके हम बताओ है। हम और कुछ जाने तो नहीं इतना है। अम्मा गुस्साए गुस्साए कहत रहिन, हम तो ना जाब धान लगावई। कैसे नहीं आई हैं धान लगावई है? और उनके तो वही परे हम कह के आई ना, मतलब हे अम्मा, हम तो कहते जा पूछे। मतलब हमरे बात की कोनो वैल्यू नाई ने है, हम कुछ हइये नाई है। कतनु के बुढ़िया लगाए। हम जाते अब हमसे पूछी थे ना, ओ तो बिया उपारा। हे, हम ना मौन पर, चला पहले, चला पूछे, हाँ, नहीं ते चला, हम उनका खाना बनाए कर ले, यू पारी। दोनों जने के लिए क्या, घबराओ जी। हाँ, ई सही रहे, चला। चल। चली हुई। चला, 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 वहाँ पूछित ना। का पूछबू? का है तू बिया उपारे लायक नाई हो? और ऐसी बतावा, खानवा बनाई त काहे घर में ताला मार के आई ना? जब तू गई हो, चारों छुछुआत रही हो, का करे? छुछुआत है? दुअरवे मोहरवा एक छुछुआई गई है। इतना बड़े थरिया लगे रहे ना, कुल खा लेंगे तो हम सब का खा? का कमे बनाए है का तू आज खाना? नहीं अम्मा बनाए है, एंकर साथ जानत हो, अब्बे खा लेंगे, फिर हम मांगी। तोहार आदत बहुत नीक बा ना, तोहई मन बढ़ाए हऊ। काके तू ताला मार के आऊ है, जा तू ताला खोल दे। जब हम ताला मारे लगब ना तो भारी पड़ जाए, बताई देत है। चले धान लगावा, अच्छा, आराम से खा जाए। जा ना, जा। अब कैसन तू धान लगावे कहू है? का बहनी धान न लगबू? हम न धान लगाई, तू नाहीं लगाई सकत हो। कपड़ा तू ही चढ़ाए हो। मतलब कि हम अकेले ये बुढ़ाई दाई चरी रगड़ी कुल। जब इतना हमार भतार रुपया कमाए कमाए दे तो जाए के अपन धान लगावा, मनई कइला न लगे, जरूरी घरे के मेहरारू धान लगावे? परदेसी भई हैं। हाँ, घरे के मेहरारू खात ही ना, तो जब पैसा बा, हम तोहन पैसा देत हई, मनई करे बिन, तो जाई कई धान लगवावा। आई जा, तू मनइया खोज के लेके आवत तो समझ में आवत। हम का करे जाई मनई खोजे? जब डोले लगब निकर निकर घरे से ना, तब जिन बोलू। तो तहार से झंगरवा का होए? घबराऊ जिन, तू चाहत हऊ धान लगावा ना, चला चलत हई लगाई, देश दुनिया तोहई थूके, अरे अपने पतोहिया धान लगवावत हई। आज के जमाना में केहू पतोह धान लगावत है इनका? आज के जमाने सबके पतोह काम करत ही। अरे जा तू, काम करत है ना आज के पतोह, आज के पतोह जे उतारत ना, अरे भैया लक्ष्मी हो, अरे दुआ गाड़ी से उतरते ही पहले गोड़ धरत, धर दे। ए दीदी, हमार भाभी वो भी सब धान लगावत हैं, तोरे दइया। हाँ, तो चल लगाओ ना, जा बूढ़ा जा, तू हाथ गोड़ धोइ के बैठा, चल, चल उपार धान। चल, चल, उपार। चल, चल। उपार धान। चल लगा, हम जाते हैं। उपारी? और क्या उपारे, हम उपारम? कोनो बात ना, उपार लेबै। हाँ, उपारा। चल जा, तू तू करे जाना तो हमहू करे जानी। ज्यादा तू खातू ना, तू ही करबू। ए बूढ़ा, ए बूढ़ा, कहा थे ना इनका समझाइ लू, जो बड़बड़ात आई। अब कैसन हमरे ऊपर मटिया झारत है रे, तोरे लाज ना आवत का? अरे कहाँ खाऊ, मोटी माटी गोबरे में पली हऊ त मटिया चली गई का भाई अब में? अरे तो का करे, खाना भरत है, चाउर खा के मटिया उठाई खाई लेवा करना। नहीं, हम स्टैंडर्ड वाली है। अरे बाप रे बाप। कहा थे समझाइ लू या नहीं, हम कपार सपार फाड़ फूड़ दे, बताइ देत है, हमार मूड खराब बाटे। लड़ाई करे आए हो, बिया करे आई हो? लड़ाई कर, लड़ाई। कहा था ये अम्मा देख ला, कुल हमरे ऊपर माटी डालत है इन्हें छोटका। का करी? धीरे से झारा ना। ऐसे, एक जनी लगावे, एक जनी उपारे, बस। हम दोनों काम ना कर पाई। जा, जा, जा लगावा, जा। हाँ। जा, जा, दोनों लगा, जहाँ उपार के दे दिए, जा। जा लगावा। तू जा लगावा। तू जा लगावा। तू जा। हम काहे जाई? हम स्टैंडर्ड वाली साड़ी पहने है। हाँ, स्टैंडर्ड। अब कहा रही बूढ़ा हमार साड़ी धोई, जा धोवाऊ बूढ़ा से ना स्टैंडर्ड वाली पहने हऊ। अरे जा, जा, दोनों लगा, हम पार से जा। हाँ, जात है लगावे ने। जा। देखा अम्मा, हम इतने धान लगाई चली आओ। इतना? इतना ही। उतना का, उतने खाई लेबू, उतने भरे। इतना सहूर होते ना, पता न का कह देती। नहीं है कुछ सीख के आए, मोमो आई थे ना, ऐसे भर दे, बताइ देत है। तो। मोदी ना इठो नहीं से भर दे मोहना में हम। मार महंगे वाली लिपस्टिक खराब कर दूँ, ले। देख ला अम्मा, कहा थे हम अब तोड़ ताड़ हम, ला, उपार जा पर। अब लगावा। धान से लगवाएंगे बड़े, चला पहले। हाँ, हम जात है लगावे ना रे, आपका तो दू चोट चलावत है। हाँ, जा। हाँ, जात तो बटवाई की है। जा, जा। जा, चाहे भवानी फखरे चली जा। ए अम्मा, हम ना जाबे। अला जाए लगो घर आई कंगिया ले जाओ। अम्मा, हम ना जाबे। अब ये बताओ, जने जा। खेतवा में और केहू बा, अकेले जाई लगावे? दोनों जने जा। हाँ। एंकर लगे। चला चोमर, चलबू कि ना चलबू? जा, बिया ना बा अम्मा खेतवा में? हाँ, बिया पहुँचाए है। चला अपने घरे गुपारे है। जा, जा। हाँ, चला। ऐसे तो खून दे भाई। खून देबू। अरे, खून छोट, चपड़िया दे भाई। छोट हो, छोटे के नहीं रहा करा। बस तो है यार, चाहे बड़ी तू हो हम। हाँ, बड़ी हम। और कुल बिना ना आए बड़की देखाऊ। तू चला आज, जब तक धान लागी ना जाए, तब तक खेत में से निकले के ना आई ने। और आज तोहरे बूढ़ा के मन करे। चाहे। हमरा ऊपर न छिट्टा आवे चाहे, चला। तोरे मोहना तू मटिए भर दे। भरबू? भरबू हमरे मोहना मटिया? हाँ। ज्यादा बन तू जिन बड़ा करावा। देखा जैसे बूढ़ा के खेत है, चाहे धान तू अब लगौबे करबू, देखा उसको तो निर्बल। ए छोटकी, तोका घिन नाय लागत आटे धान लगावू भी ना? घिन तो लागत है, लेकिन खाबू कैसे? हाँ, खाबू कैसे? एन्ने चला। ओम्मा कैसे हिली? हिला। सड़िया मोरबू तब त? हटबू तब ने? हाँ, हटत है, मोड़ साड़ी। बढ़िया से मोरू। ई कैसन? कैसन ई कैसन? भाई, हमरे जैसे आवत हम वैसे ही मोरब। तो हम कैसे मोड़ी? तुहू मोड़ ला ऐसे। ऐसे, ऐसे, और? अरे छोटकी नाई बनत रे, रुक जो। ऐसे। हाँ रे, तोर बन गया, हमरो बनाओ। चल ऐसे ही आओ। रुकी रहा। हे छोटका, चला जाई जाई, हे बताई बूढ़ा नाई है, और तोरे कजरी आवत है छोटकी। हम बताई गउबे? हाँ? हम बताई त गउबे? बतावा। चला गाई जाई, और जब गउबू ना, तब रान पड़ोसे सुनही कजरी ना, बूढ़ा का और थुकही, कही होवा पतोहिया नाही, इनकर गाये का धान लगावत है ना। हमार सड़की सही बा, पिछवा देखा। हाँ, सही बा। जानत हो, सब देखी ना, हम तो वायरल हो गई। चला। वायरल हो गई। गउबू हमरे संग नहीं, तेरी भरबू क नहीं, मुँह ऐठे खुद का चली जाई। जा। गउबू क ना गउबू? भर दे तेरी मेरी। आवा, कैसे हिली, हमरे घिन आवत। ए, ऐसे। ऐसे जिन ठेल दा, अब्बे गिर जाई, नाकी आँखी में पानी चला जाए, दवाई कराउबू का? बूढ़ा रखे ही पैसा ना। हाँ, बूढ़ा तो है ना मानत हिन, हमें मानत हिन का? मानत हिन? ना, ना रे, तब के का मानत तू ना, हम ना रे, के का मानत? चला। हे, हे, छोटका दौड़ी जात हऊ, अगमा देखत हऊ केहू बाटै? का करी? के बाऊ? जेठौत। हाँ, त लजातू नाई, दौड़ी चली जातू मुँह बनाई के। अब धान न, न, मेहरा लगा तई ही रहू, हम आवत है। कहाँ जाबू? अगर बड़कू रही त तोहार त कैसे गनवा गाउबू? हम तो कजरी गाउब, बड़कू कह दी थोड़ी देर के लिए अटपट एहर ओहर होई जाए। तीन धानोन। तो छोट हऊ, छोटे की नाई रहा, चला एहर, एहर आवा, ओहर जिन जा। जहाँ देखी बड़वार मनई ना, उहीं लभको मार कूदी जात ही ने। कौनो बात ना, चला धान लगा। हाँ, इहे बिन तू अउबा की हू है। दूसरे के मारी नाई आऊ, नहीं तू बड़ी धान लगवार। हम वहाँ से हम पटक के मारब। हाँ, मारब। इहे लगावत रहा, हम बड़कुस कह देता खेतवा में से निकर जाए। काहे तू? हम ना कह सकी? नाही, तू ना कह हम सकू। कह के आवत है। हाँ। कह के आई? हाँ, जा कह के आवा, देखी कह ले तू। का को कहब? जा, जवन कहे तवन कहा, अब हमसे पूछबू का को कहबै? कह दी, चला धनवा लगवाए दे। हाँ, जा कहा। चला। हम का करे जाई? हाँ। हम छोट जितना हम बड़वार है, जितना बोली ना, उतना ही करा करा। यहीं रहा, छोट है, यहीं बड़वार से पूछा है। हाँ। ए बड़कू। हाँ। कमवा तहार हो गया कि ना अबई कुल? बस 2 मिनट और लगे, 2 मिनट केवल। अब हाँ छोटका हुआ, हमहू आई है धान लगावे, अब सोचत है तू खेतवा में जाता तब लगाई। 1 मिनट रुकी बस, 1 मिनट। वही है कि थोड़ा और बाटे, 1 मिनट लागे बस, 1 मिनट हिसाब से। तब अब हम सब खड़ी रही पानी में। बस 1 मिनट खड़ी कर रहबो। ए छोटका, अरे ये जी ना, ये का ये दौड़ी आवत है? कब बुलाए लू है? सड़िया उड़िया मोर ले, हे बड़कू निकलत हन, काम होइ गयो बा, चल गाय गई लगाई। एक आध ठे कजरी सीख ला। अब कजरी जना? आज खेते में हमरे तोहरे राज बा, केहू बा ना, साल भरे में एक दाई आवत ही सीजन। चला हम तू गाय गई लगाई। पहले हम तनी खेले ए बड़कू, तू अपन सम सोच कई के चला जाया। बस होई, होई, होई। जाई हरिया हम सबे लगाई। नहीं, 1 मिनट रुक जा, यहाँ से लगाओ जा। केहर से? यहाँ से। अरे बड़कू, तो हूँ काम में काम डाला। अब बस सिताई उताई जा तब का होए? तब का है धान लगावे तो सिताई जावे के। अरे जवन तहार माई बाइन घरा। माई खाबू ना? कचर कचर करे रहीन हरदम। ए दीदी, एको किरौना उरौना त ना बा? अरे किरौना का, एमा साफा गोजर निकरे, किरौना का देखत नाई हऊ। अरे, अरे झाड़ खन झाड़ कुल बाटे। कीड़ा हो तू ही अम्मा ही। जा बियवा ले आवा छोटका। तू जा। गनवा याद कइल कजरिया। ई कजरी का है? हाँ दीदी। ए, ई कजरी कैसे गवात है? अब आए हम बतावत है, वैसे गावा, आ चला केहू बा ना खेते, मूड़ बाड़ के जितना गावे को गाई ले। अरे, घाम लागता। हला ले ले, चला। जात है, ए बड़कू, बियवा ना होय त उठाई कुल हरिया कई। मार लगल गलती। ए छोटका गावा। हरे रामा सावन बीता जाए सजन नहीं आए रे हरी, सजन नहीं आए रे हरी, सजन नहीं आए रे हरी। हे रामा सासु हमारी बहुत समझावई रामा। हरे रामा सासु हमारी बहुत समझावई रामा। धरा बहू दिलवा में धीर ललन घर अइहैं हो हरी, ललन घर अइहैं रे हरी। हरे रामा सावन बीता जाए सजन नहीं आवे रे हरी, सजन नहीं आवे रे रे, हम नून नहीं पाते। हरे रामा जेठनी हमारी बहुत, चला। बस कर तू ना। हरे रामा जेठनी हमारी बहुत समझावई रामा। हरे रामा जेठनी हमारी बहुत समझावई रामा। धरा छोटी दिलवा में धीर देवर घर अइहैं रे हरी, देवर घर अइहैं रे हरी। हमरे नैहर के हो चुनरिया जेठनी लिही चोराई ना। हमरे नैहर के हो चुनरिया जेठनी लिही चोराई ना। होत सबेरे हम पुलिस बोलाए, होत सबेरे हम पुलिस बोलाए। हमरी जेठनी बहुत चलाकी, पैसा दीन खियाई ना। हमरी जेठनी बहुत चलाकी, पैसा दीन खियाई ना। हमरे नैहर के हो चुनरिया जेठनी लिहिन चोराई ना। हमरे नैहर के हो चुनरिया जेठनी लिहिन चोराई ना। होत दुपहरे पंचायत बोलाए, होत दुपहरे पंचायत बोलाए। हमरी जेठनी बहुत लड़ाकू, हमरी जेठनी बहुत लड़ाकू, रोई रोई बतिया बनाई ना। हमरी जेठनी बहुत लड़ाकू, रोई रोई बतिया बनावई ना। हमरे नैहर के हो चुनरिया जेठनी लिही चोराई ना। हमरे नैहर के हो चुनरिया जेठनी लिही चोराई, लिही चोराई ना। त संझा उनकर नैहर बताए हो, त सांझा उनकर नैहर बताए, सब कहै हई चोटिनिया ना, सब कहै हई चोटिनिया ना। हमरे नैहर के हो चुनरिया जेठनी लिही चोराई ना। हमरे नैहर के हो चुनरिया जेठनी लिही चोराई ना। ए छोटका, हमरे प्यास लग गई यार। प्यास लग गया? ए दीदी, उई, का गोड़ा कुछ काटता। काटता? अरे गोड़ा कुछ काटता दीदी। ए छोटका। अरे दीदी, गोड़ा कुछ काटता। ए, हरा भाई, हरा। झुरे जाओ, झुरे बैठो, बैठो। अरे दीदी, गोड़ा कुछ काटता। एम्मे, एम्मे काटता। अरे मेरी माई हो। हे भगवान, का काटे से? पता नहीं का काटे, बहुत जो काटे से। ए छोटका, पानी में ये भाई सरपताई करे चला, देखी अम्मा से बताई, कुछ झरावे उरावे का काटे, बिच्छी नहीं मार दे है। पता नहीं का काटे दीदी। चला, चला, घर चला पहले। अम्मा चक्कर आवता। चक्कर आवता? अरे छोटका, उठा, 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 चला पहले। दीदी, चला, चला। गिरा जिन, खड़ी हो। चला, चला, अम्मा लगे, अम्मा लगे, आराम से।